चलो भइया, मेला खूब घुमाएन पुरबहा के, आ खूब घूमा गए। आ चली घरे, देखी सुबेर तो होइ गा है, लेकिन अब घरे चली देखी का हाल बाय। झिनकू क अम्मा, या झिनकू क अम्मा, या मोटकी भैंसिया कहाँ मरि गए रे? कहाँ मरि गए ते देखाए नाई परत है, कब से चिल्लाइत है, और कहाँ रहि गए ते नाई आवत है रे मोटकी, या गजाननवा, हथिननवा। लागत है भइया बाय नाई घरा का, कहूँ चली वली गई ही का? मोटकी, या मोटकी भैंसिया कहाँ मरि गए रे, है जिंदा उंदा कि नाई? अरे दहिजुर के पूत, तोहार खटिया निकरे, तुहाँ भगवती माई लूट के लइके जाए। आई थे, का चिल्लात हो, का नरियात हो, आय? रात भर गायब रहे हो, कान कहाँ रहे हो? आई थे, रुको। का नरियात हो, का नरियात हो, आय? और कहाँ रहे हो रतिया भर? तू हमें एक बात बताओ, रतिया भर तू कौने भतार काटी के लइके घूमत रहे हो मेलवा में? यहाँ हम अगोरत अगोरत हम कही थे, अब आई हैं, अब आई हैं, अब लइके जाई हैं मेला देखावे। हो दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरे, तू भतार काटो पुरबहक लइके मेला देखावे जात हो। अरे नाई झिनकू क अम्मा, तुहसे ई किया कहि दिहिस कि हम पुरबहक लइके मेला गए रहन देखावे? हम अपने दोस्तन के संगरी गए रहन, सुखे रहिन और झुलरियाहे काका रहिन और राम खदियरन रहिन, सब जने रहिन, वनही के संगरी गए रहन। पुरबहा कहाँ हमरे संगरी गए रही? और किया तुहसे कहि दिहिस कि पुरबहक संगरी हम गए रहन मेला देखे? कौन ससुर बताइस है, कौने का डेरनाई दिया हिम रहि गा है? हाँ, जैसे बताई देते तो वही के उजार दियबो, बताई दी से केहू तो। बहुत तोहार मन बढ़ गया बा, बहुत तोहार मचकुल्ला मारे के हर बार मन करत है। वह भतार काटो जौन हई, मिल जाती एक दाई तब उनके हम बताई दीत कुलिये, बनाई दीत इज्जत पानी। बहुत घूमे में परक गई ही, वह हमरे भतारे के पाई जात ही तब कुल, और तोहरे, और तुहूँ जब देख लिया था ना तो खब लपलपात हव करे आगे पीछे, हैं, बहुत लपलपात हव। और हम जब 10 रुपया मांग ली थे, 100-200 मांग ली थे, तो तोहरे कमाई में ऐसे आग लाग जात है। आग लाग जात है तोहरे कमाई में। हमरे दाई एक्को रुपया नाई तोहरे निकरत है। अब भतार काटो घुमावे कत्ती, झुलनी गढ़ाई दे, झुमका गढ़ाई दियो, और मेला देखावे में लेके जात है, ओका चाउमीन चाट खियावत है। ओकरे दाई इनके आंटत है पैसवा, और हमरे दाई इनके कमाई में आग लाग जात है दहिजरू के पूत के। मने 8-9 दिन वराई गए, लेकिन कहियो लइके गए नाई घुमावे। हाँ, कहियो लइके नाई गए घुमावे। एक ठो साड़ी मांगे रहन, तवन साल भर बीत गए, एक ठो साड़ी नाई खरीद के लाइक दियो है। अब वन्हे, हाँ, गजरा लइ जाके दियत हैं। अब ओकरे बाद में वन्हे साइकिली पे, मोटरसाइकिली पे बैठा बैठा यहाँ बजारे, वह बजारे घुमावत है, मेला देखावत है, रात रात भर गायब रहत है। दादा हो दादा, बप्पा रे बप्पा, मारे हैं एकदम पानी तोहार सर से ऊपर होई गए बा। बहुत झिनकू बप्पा, तू बहुत परेशान हमें कई दिहे हो, जान लियो। और ज्यादा अगर दिक्कत हुए तो जा वही वनही पुरबहक संगरी रहो, हमरे लगे ना आवा आवा करो। मने रात भर दादा बताओ, हम ताकत ताकत हमार आँख पिराएला कि अब आई है लइके चली है मेलवा देखावे, मेलवा घुमाए दी है हमें, अब घुमाए दी है। हो इनके पता ही नहीं कहाँ है, ये का करत है, का नहीं करत है। वो तो शुक्र मानो कलुआ के कि आके हमें कुल बताए दिहिस। अच्छा, अच्छा, ई बात अब समझ में आए। वह सरऊ 10 रुपया लइके अउ आइन है, सरऊ चुगली कइ दीन है, मिले वन्हे तब बताइत हई हम। झिनकू के बप्पा, एक बात जान लो, लड़िका कुछ कहो तो हमसे बुरा केउ होई नाई, बहुविध झगड़ा होई, बहुविध झगड़ा होई, जान लियो। लड़िका कुछ कहो ना, कलुए हमार सब सोना बाय, आज पूरा खबर हमें बतावत है, पूरा खबर बतावत है। और तोहार जैसन चाल ढाल बाय ना, उहे बाय कि उहे कुल बतावत है। आई गयो सरऊ, तू आई गयो, पानी में आग लगावे चलत हो तू। कब हम पुरबहक लइके गए रहन मेला घुमावे, सारे नहीं कहते, आज चुगली लगाई देते, सारे घर में झगड़ा कराई देते तैं। जब देखो तब सरऊ यहर वहर के बझाए के तू खाली मारपीट करावे के चक्कर में रहत हो। तू चाहत हो कि हमरे दोनों जने अलग हो जाए, अलग हो जाए सरऊ, तो जौन कमाए कमाए लायक दीत बाटी ना, आज घर में बड़की अम्मा, बड़की अम्मा कह के खाई लेत हो सरऊ, तब पायो तब पता लागी। जौन घर से भागत हो तब घर ही हमरे घर देखात है, बड़की अम्मा का बनाए हो, बड़की अम्मा का बनाए हो। बहुत सरऊ तू चुगली करे एक नंबर का होइगा हो। हाँ, हाँ, वहीं जहाँ सर्कसवा लाग रहा, वहीं पुरबहा के खड़ियाई के ओकरे बाद में मोटरसाइकिलिया खड़ा कइके पार्किंगिया में कहे है कि चलो ओ पुरबहा, चाउमीन खाई लियो, मोमोज खाई लियो, और चलो सर्कस तुम्हें दिखाई दी। तब बड़के झुलवा पे झूलत रहे हो, तब हमहू और ढुरकुलिया दोनों मिले गए रहन मेला देखे। तब देखेन त हम कही बड़की अम्मो आही त लाओ चली 10 ठो रुपया मांग ले, हमहू आइसक्रीम स्क्रीम खाई लेबे। तब देखेन कि बड़की अम्मा नाई रही, तब हम आएन दौरा दौरा, हम कहेन चली देखी बड़की अम्मा का करत ही। तब आएन घरे देखेन तब बड़की अम्मा तोहार इंतजार करत रही। तब तू जब पुरबहा घूमत हो तब बड़की अम्मा से हम बताएन, तब बड़की अम्मा जान पाई है ना, नहीं तो बड़की अम्मा के तो पता ही नहीं रहा। भैया बाबू, ई तो सार पूरा पोलवे खोल दिहिस। अब कुछ जुगाड़ लगावे के परी, नहीं तो मार तो खाए के निश्चित बाय। अब बताओ, अब बताओ, लड़िका झूठ बोलत बा? लड़िका झूठ बोलत है? दूसर केहू आए कुछ कहे होत तब तो हम एकदम यकीनो कइ लीत कि हाँ, तो चलो झूठ बोलत बा। आँखी से इहो कलुआ और ढुरकुलिया आँखी से तुहें देखिन है, तू ए भतार काटो के लइके घुमावत हो, आए? और हम जब मांग लीत है 1 रुपया तो तोहरे कमाई में ऐसे आग लाग रहत है, ऐसे आग लाग रहत है तोहरे कमाई में। हाँ, एक्को रुपया निकरत नाई है, दहिजरू के पूत, घर लुटना भा हो तू, घर लुटावत हो तू पुरबहा के चक्कर में। मिले भतार काटो वन्हे, तब हम उनके मांगी के बार बीनित बाटी, वनहु के छोड़ब नाई। अरे बड़की जिज्जी, हई घरम कि नाई? किया हुआ बहिनी, किया गोहरावत बा? आओ घरहिन त बाटी। अरे बड़की जिज्जी, मेला वाला नाई गए रही घूमे तू? तू घूम के अघाई गयू है ना, तू घूम के अघाई गयू है ना, भतार काटो, हमरे भतारे के लई जाए के घूम के अघाई गयू है ना, तुहे तो खूब बढ़िया बढ़िया खियावत पियावत है ना, तू तो अघाने ही ना, तब आई हू हमरे जले पे नमक छिड़के भतार काटो। नाई, नाई, ऐसन कौनो बात ही नाई बाय बड़की जिज्जी। हम कहन कि जात बाटे बनवारी तो हमहू के लियाए चलते, घुमाए देते, तो मोटरसाइकिल बैठा के लेके गए रही, नाई तो और कौनो बात नाई रहा। और हमरे सब सखी सहेली रही, घूमे गए रहन, जात रहन, तो हम कहन बड़की जिज्जी के नाई लायो, तो कहिन छोड़ो ये, उनका ओकर मोटकी के काव नाव लिया थी या नहीं बनवारी है, तो कहिन है, नाई तो हम तो कहते रहन कि बड़की जिज्जी गोहराई लियो, बड़की जिज्जी गोहराई लियो। कहो दहिजर क पूत तोहार खटिया निकरे, हम मटकी भैंसिया होई, हम मटकी भैंसिया होई, रुको आज तोहार हम मेहमानी बनाई दियबै, आज तुहे बिध से कूट दियबै हम। तू बहुत बलबलाई गा हो, बहुत आग बोए दिहे हो और कुछ नहीं। आज तोहार हम अच्छे से मेहमानी बनाई दियबै, आज तोहार हम पूरा दुर्गा पूजा घुमाई निकाल लियबै। कुलिये दहिजर क पूत तुहे भगवती माई लूट के लइके जाए, तोहार खटिया निकरे। अब बोलो, अब बोलो दहिजर क पूत, अबहीं तक तो कलुए कहत रहा कि गा है घूमे, गा है घूमे। अब बताओ, पुरबहौ कहत रही कि जब बड़की जिज्जी के लियाए लियो, बड़की तब मोटका हम तुहे नजर आई थई, हम जाई तोहरे संगरिया तो तोहार कुछ तूर लिए। मने बताओ, रात भर हम तोहार इंतजार करेन है कि आज अइहैं, अब घुमइहैं, अब घुमइहैं। अब तू दूसरे दूसरे के लइके घुमावत हौ। आज तोहार हम बिध से हाथ गोड़ तूर दियब दहिजर क पूत। अरे मोटकी छोड़ दे, अब ना मार, अब ना मार रे मोटकी, ऐसनो को अपने आदमी के मारत है रे मोटकी भैंसिया, गदहिया, छोड़ हम, छोड़, छोड़, छोड़ दादा, छोड़, छोड़, चल तोका लई चली थे मेला घुमाई दी थे, चल। ई सारे कलुआ जहाँ जहाँ रही तहाँ आग लगाई, पानी में आग लगाई दियत है सारी। मने बताओ, मेला देखे गएन सार पिटवाए दिहिस हम्मे। देखो भैया बाबू लोग, यही के नाते कहिला कि आपन घर संभारो, आपन घर देखो, दूसरे के मेहरारू के लइके घूमबो तो लात जूता कुल खाबो। अरे बाप, मारिस मोटकी हथवा गोड़वा तूर दिहिस। भैया बाबू लोग, तोहरे लोग से हाथ जोड़ के निवेदन बाय कि मेला में जायो तो बच बुचा के जायो, अपने मेहरारू के लइके जायो, दूसरे के मेहरारू के ताक्यो तो तोहार मेहरारू तोहार कचूमड़ बनाई दी, हाथ गोड़ कुल तूर दियई। दुश्मन मिले सुबहिये मगर मतलबी यार न मिले। पुरबहौ आइ के जले पे नमक छिड़क दिही, सोने पे सुहागा होइ गई दादा, हाथ गोड़ हमार तुराई दिही। आहा, अब तो का होई हमार।